साहब, हम आए के, हमार पगार दे दे। अकेला आए हो क्या? अरे साहब, हम अकेला नहीं, मनई अही। अरे आ, आ। अच्छा, अकेला? हाँ। हाँ साहब, हम अकेला ही आए ही। तो ठीक है, आराम के साथ कुर्सी पर बैठो। साहब, ये केहू हइये नाहीं बाटे, केकर साथे बैठी हम? अरे आ, आ। अच्छा, आराम के साथ। हाँ, कुर्सी पर बैठो। ठीक बा साहब। दूर से आ रहे हो, कोड़ा खाओगे? अरे साहब, हम कोड़ा ओड़ा ना खाब, हमारे पैसे तो बस। अरे पा, पा। अच्छा, पकौड़ा? हाँ। हम पकौड़ा वकौड़ा कुछ ना खाब, हमें पैसे तो, हम जाए अपन। अभी हमारे पास पैसा नहीं है, ऐसा करते हैं ना, हम तुम्हारे घर तुम्हारी पगार भिजवा देंगे, हमको अपना ड्रेस दे दो। ठीक बाटे। अरे, क्या कर रहे हो? अरे, तोहें तो कहा था ड्रेस दे दो। अरे, आ, आ। अच्छा, एड्रेस? हाँ।